तेरे प्यार को हम भुला ना सकेंगे, किया जो तुम लोगों ने उसका दाग हम मिटा ना सकेंगे। देखो भैया लोग, देखो हमरे साथे हमरे ससुरारी वाले काव किहिन है। और ऊपर से कोहड़ा, गिफ्ट, और वह है जौन हमरे साली हैं, जौन हमार मुँहा वहाँ देखो कौन मेर कइ डारी बाटे, वो लड्डू लइके खड़ी हैं अपने मोटकनों का दिए खातिर। आगे देखो, आगे देखो, अब पता चल जाए कि का भा है हमरे साथे। अब कहूँ जायो ना, पूरा वीडियो देख लियो तब्बे जायो। कहो बदलू, ई कहाँ का तहार फर्ज हुए कि दाँते काट लियो, दाँते काट के मार्यो है हम्मे, तोहरे सब देखे लायक नाई छोड़्यो है। अब ओकरे बाद अब हम घरे कैसे जाब, घरा कैसे जाई, हम्मे ई बताओ खाली। घरा जाब, अब अब्बे बेअम्मर होई दुनिया भर, काल हम्मे झंडा फहरावे का है, कैसे जाब समाज सोसाइटी के अंदर, कैसे जाब हम, तू बताओ। नाही जीजा, झूठ ना बोलो भाई, घरा भर काहे दाँते काटिस है तोहरे? अरे बस सरहज हुए, हँसी मस्करी मजाक थोड़े कइ दिही, वहू खरती तू छाती पीटत बाट्यो। जीजा, ई ठीक बात नाई है। जैसे अब ससुरारी आयो है, हँसी मजाक चलत है सब जगह, उहै तनिका भर जब केहू हँसी मजाक कइ दिहिस, तब तू एकदम धरती उठाए लियत बाट्यो। ए जीजवा, बहुत नीक लागे लागिस, अगर जाए लागे ना तो एक काम किहे, दीदी खत्ती जो लड्डुया धरे हन ना, ये का लिहा जाए। मने गजबे बौरहा आदमी हो सारे तोहरे सब, बौचट हो एकदम से। हम्मे नाई तकलीफ है सार नहीं के, हम्मे बिल्कुल नाई तकलीफ है। हम्मे तो जवन वही लागे पिरान तवन पिरान, अब कौनो कष्ट नाई है। हम घरा कैसे जाई रे? सारी है उल्टवासी बतकही बतुआत है। घरा एक ठो बहिन है तोहार बैठी, अब्बे उ जवन तांडव करी, यक्को बात माने का तैयार ना होई। ऊपर से दुनिया के बतकही हम्मे उ सुनाई, ऊपर से काल हम्मे झंडा फहरावे जाए का है स्कूल में, हम कवन मुँह लइके जाब? काव सोचिहैं हमरे स्कूले के बच्चे कि इनके मुँहा उहा कैसे कट पिट गए। ए जीजवा, झूठे परेशान ना हुओ। अब्बे जीजी के लगे हम फोन कई के हम उन्हें समझाए देत बाय, तुम्हें कुछ ना कहिहैं। तनिका दुई बाती खाती जीजा तू कुआं जात हो एकदम से बिना मतलब के। हे जीजवा, जब तोका कुछ बर्दाश्त नहीं करे के रहा तनिको, तब ते का करे आगे मजाक किहिस रहा, आय? का करे ते चिकोटी काटिस रहा हमरे बिना मतलब के? तो हम यही से गए ना उठ के और तोहरे ऊपर चढ़ के और तोहरे गाले में दाँते काट लिहन। मने घरा के घरा तोरे नशा में रहत हो सारियो। कहत ही मजाक किहन है मजाक, यह मेर केउ करत है सारियो कि चुम्मा लिए के बहाना दाँते काट लियो, गाल भर एकदम घायल होई गए। ऊपर से आई है समझावे, उन्ने तू समझाइबो ही, समझाए तो देबे करबो उन्ने, लेकिन हम कैसे कैसे बताई कि का भय हमरे साथे। तो का भय जीजा, तो का भय? आखिर साली आधा घरवाली हुआ थी। जीजा, तू एक काम करो न, तू ढेर परेशान ना हो, चलो अस्पतालवा में हियन दवाई लई देत बाय। अब्बे बैंडेज आवत है एक ठो गोल गोल बड़ा बड़ा, उहे चबदाई लियो धई के, चबदा रही। केउ पूछी तो कह दिहो कि पाका भय है, का करे एका कुल बतइबो। शुरुआत जीजा तू ही किहो रहा, अब जैसे शुरुआत किहो तो पायो भर ही, तो वहाँ केउ का करे बताओ। अब जवन होए के रहा तवन होई गवा, अब वहाँ परिवर्तन नाही संभव है। या तो दुई तीन रोज सकून से रुको यहीं, रहो, खाओ, सकून से सोओ, और तीन रोज बाद चला जायो, तब तक सब दाग होई जाई खतम, जानो, और पंचमियो जाई बीत। तब सहीन बात तो हुए, दुई तीन रोज आपन चैन से रहो, आयो है तब। अब बीसन किलोमीटर के दूरी है, और 2 घंटा बैठो, फिर कूद के भागो, नीक नाही लागत। रुको आपन पंचमी भर, तब पंचमी के बाद जायो जीजऊ। तक हमहू तुहू जीजऊ एकदम मजाक करा जाई दिन भर, दिन भर मजाक करा जाई और खेला कूदा जाई। नाई, नाई झिनका, तोरे साथे हमें खेले कूदे और मजाक करे कौनो शौक नाई है। तिनका भर चिकोटी काट दिहन, तब तू हमार मुँह काट डारू, और जब कहूँ और कुछ कह दिए, तब तो तू हमें मारी डरती। एक दिन में ई हाल तोहरे सब मिलके हमार किहो है, तो 4, 6, 10 रोज रुक गयो, तो पता चला कि बस अब कुछ नाई, मुँह बंद किहे रहो जानेव, नाही तो अब्बे बवाल होई जाई। नीक के अब्बे घरा भर बौरहा हो, सारे एकदम नीक के बौरहा हो। बौरही तोहार बहिन बाटे, एक ठू हमरे घरे भेज दिहो, ऊ हमार नरक किहे रहत ही। अब कहूँ जू बचाए खरती हियाँ चला आई, तो तोहरे सब हियाँ बकस्यो नाई हम्मे दादा। अब मुँह बंद किहे रहो तोहरे सब। तोहार लड़िका हमार साइकिल लइके गए बा भैया, जाओ जल्दी से नहीं बुलाओ, हमार साइकिल लइके आओ, हम जाई हम तोहे स्कूटर से, अभी तोहार कोहड़ा, लौकी, गिफ्ट और लड्डू कुछ लइके जाब ना बाबू। नाई जीजाऊ नाई, ई स्कूटरा तू ही खत्ती लइके आए भैया, लिहा जाओ, और साइकिलिया यहीं छोड़ जाओ, तोहार साइकिलिया हम लइके ई पढ़े चले जावा करब। अब हाँ जीजा, हम आइब दू चार रोज महिया न, पंचमी लइके, तब वही लागे अपन स्कूटर उठाए आइब। नाई, नाई सारो, नाई, रहे दियो। हम अपन साइकिल ला रहे हैं, साइकिल लइके जाब, नाई हम साइकिलियो से हाथ धोए बैठब और स्कूटरो से हाथ धोए बैठब। नाही जीजा, रिसियाए उसियाए का नाही जावा जात। खाए का हुए तवन खाए लियो और चलित है साथे। डॉक्टर एक जने है, का नाव है उनके? अरे भले नाव है घुंघरू डॉक्टर, घुंघरू चौरी में बैठत है, मतलब इतना काबिल डॉक्टर है कि वह एक दाई दवाई दई देहैं, खट देनी दाग वाग सब गायब होइ जाई। प्रेम से चला जाए घरे, उखमज ना करो जीजा। सुबेरे का टाइम है जीजा, उखमज ना करो, जाने। तोरे कुल सारे यक्के मा कुल घरा के घरा नहान हयो। हमार सुने का कुछ तैयारे नाई हयो कुल सारे। देखो, यह साइकिल मंगाओ और चाहे ना मंगाओ, हम जाई त पैदरे भाग जाब अपने घरे। तोहार नहाब खाब जाए जहन्नुम मा। नाई, नाई जीजा, रुक जाओ, रुक जाओ। थाकी गयन भैया बहिनी लोग, लाओ थोरेक आराम कइली। अब यह जिंदगी मा हमें ससुरारी नाई जाए का है, वका जौन झिनकी बा ना, वका अपने घरे लइके आवे का है हमें। हाँ भैया, 5 मिनट होइगे, लाओ चली घरे, मोटकी अगोरत होई। हे भैया बहिनी लोग, पता नाई कहाँ हमरे बनवारी रहि गए भैया, अगर जानत होए तो कमेंट कइके तिनका बताए दिहो भैया। रात होई गए, अबही आए नाई। अरे हे मोटकी, मोटकी रे। अरे, अरे हमार बनवारी, का भय तुहैं? तू इतना जोर हाँफत डाँफत आयो, जान परत है कि अब मरि जाबो गिर के तू। का भई, तोहार मुँहा उहाँ के काटि डारा दादा? अरे मोटकी, 20 किलोमीटर दौड़ते आयन बाटे रे दादा। अरे उ तोर भवा बहिनिया कुल मिल के मुँहा उहाँ हमारे काटि डारिन रे दादा। ना विश्वास होई तो फोन कइके पूछ लिहे। अरे ई झिनकी, अरे वही झिनकी भतार काटी के काम होई। ददई, हमरे मर्दे के पीछे उ शुरुए से परी रही दादा, अकेले पाए तो हमरे मर्दे मुँह काटि डारिस। चलो, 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 तू घर मा चलो वल्लो। बिहान हम मौका निकाल के जाब तब उनका सबका हम वही लागे ई बताइब। जो एक एक थप्पड़ मारे न एक जने का तो नौ नौ घुड़मुड़ी खइहैं का जान लिहो। चलो, चलो। अरे मोटकी, हमें हगास लाग है रे, आज हगे वगे नाई गए रहन, पहले जाई हगी आई। अच्छा ठीक है, जाओ, जाओ। हमहू चलित बाटे हैं, खाना वाना निकाल के बिस्तरा उस्तरा तोहर लगाए दीत बाटे। और भैया बहिनी लोग, और आगे का जो देखे कोई प्रोग्राम तो काल मिलो।